मांगी भा। अंदर जमीन है, कहा तोहरो विचार? तो हमार विचार बतावा फिर, हम चोरी नाहीं के साहब। विचार दी तो है। बताओ, हमार विचार बताओ। कहो, 20 किलो गोहूँ तौलाए, 50 एहमा बची, 10 किलो कुसुली लीन, 40 रुपये एहमा बच गए। चाउर खरीदे 25 किलो। और का ली, जौ लइ ली। ए भैया। हाँ। बिया फरा बा। एकरे बड़की दीदी किहाँ का? हाँ। अच्छा। और गुप्तवा खेते के रुपये जा निकाल लेवा। और कौनो खेते के न छोया। उसी उतने में हो जाए। हाँ, उतने में शादी ब्याह हो जाए यार, न्योता गाड़ी दे क्या है? हाँ, कौन काम बनाई? बसे से आवे जाए क्या है? वो जुगाड़ का पता लाग गया है सारे के। अब निकाल लेवा, चली, बिहान चला जाए सबको ना। ठीक है। एनहु जाइए। हाँ, हाँ, ओनहु चलिए यार, का भा? तीनों जने चला जाए यार, बहनी की जा। क्या है? ओकर निकाल के लावा, फटाफट तैयारी करा, जा। वही गुप्तवा वाले में से ना? हाँ, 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 वही गुप्तवा वाले में से निकाल लेवा। ई का हो गयो हो? कहाँ गए रहे, गए रहे हैं? हाँ, गए तो यहीं रहते हैं, अरिया बगलिया और देख ले। तोरे सुधे साखा ना रहे, मेहनत लागत सब चीज करे में। रुका, निशान लगा है। पैसवा यार, ये पैसवा का भा यार, अब का होई? दीदी किहाँ न्योतो जाए के रहा। हाँ, इन पैसों से कौन सार यार, खोद कौन लइ गवा यार? पैसा तो दा। चला भाई, भैया भाई, तुहिन गाड़े रहा हा। ई गड़िया भाई, हमका कुछ जिन का यार, अब तोहार गलती आटे का जान ले हा। तो सब गड़बड़ाइ गया यार। चला भाई, देखा भैया अगर ना बिगड़े तो बताया, चला। तोहरे कारण भाई, सही से गाड़ते नहीं। अरे राजू, हम सही से गाड़े रहे हो का? अब भैया भाई, देखा, बिगड़बो करी है। चला, तुहिन बिगड़ा ज्यादा। देखा जे भैया, बिगड़ी है। ए भैया। हाँ। कौनो सारे पैसो ही निकाल ले। ए, रुपया निकाल ले इसके तो। पता नहीं कौन कैसे गाड़े रहे रे? अरे सही से गाड़े रहे, इतना खोदे रहे, इतना नीचे से खोद के निकाल लगे। हमसे तो बड़ा चोर के अरे, का, ए नहीं, गलती है, सही से गाड़ते ना ये। अरे सही से गाड़े रहे यार, कहत ही हम। चल, कौनो बात नहीं है। इतन रुपये रही यार, हमसे तो बड़ा जोशी के है ना, हमसे तो बड़ा चोर के वहाँ क्षेत्र में। ओका विचार ले। मेहनत लागत काम करे में, ठीक है? बाहर को चाहे भीतर ही को, सब विचार ले। चला बैठा, हाथ गोड़ धोवा, सबको बैठा था। चला बैठा, बैठा, ओका विचार देते हैं भाई। विचारा। भैया, उसके काले काले बाल हैं। काले काले बाल हैं? हाँ। ये ससुर हो सका। चल, तू बोल। उसके गोरे गोरे गाल हैं। ये काले काले बाल हैं, ये गोरे गोरे गाल हैं, मुन्नी लाल है, बनिया, मुन्नी लाल बनिया। ऊ सारा? मुन्नी ललवा। अरे वो हमारा तार रुपये चोरा ले गयो। हाँ, मुन्नी ललवा है। उठा। बांध ही दे आज उनका पेड़े ससुर। चला, तुरंत रुपये वसूल किए जाए हमसे। चला, मुन्नी लाल सर। अब आज मिले का सारे बताओ। ये हमारा तो हाल है यार। मुन्नी ललवा का? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे? भैया। अरे? भैया। अरे? भैया। मुन्नी लाल। भैया। मुन्नी, मुन्नी लाल। भैया। खड़ा हो सारे, एक खड़ा कर पहले। भैया। खड़ा कर सर। छोड़ पहले, छोड़ रे, छोड़। हमको पूछे दे। सर, पैसा निकाले कैसे? नहीं के पैसा ये। चुप रहो। भैया, हम कुछ जाने चुप रहो, मुल्ला। गुप्ता खेते से रुपया निकाले थे? उठा साइकिल ले ले, दे आज जाने ना। अरे हमसे सबसे ज्यादा बिचारे वाला हियाँ दुनिया में केउ नहीं है। भैया, हम कुछ ना जाने, कुछ ना जाने। ऐसे ना बताए सर। रुक, रुक, रुक। अरे, रुक, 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 मारे जिन, मारे जिन, मारे जिन। भैया, भैया, भैया। ए, अरे पैसा निकाले रे। गोड़ धरता है भैया। पैसा निकाले सारे तू? ना भैया। तो सर, दुनिया में रहेगा कि नहीं रहेगा? हम चोरी ना किए भैया। हमसे बड़ा चोर है का रे तू? भैया। हैं? हम जात के बनिया भैया, हमार का हिम्मत है? और तो पैसा के लिए सारे? बताओ सारे। भैया, हम गोड़ धरते ही भैया। गोड़ मोड़ धरबे सारे तू। तोहका हम गोड़ धराउब बहिन। हमें तो रुपये ना जाने भैया। या सारे इज्जत के साथ दे जाना, काट जाओ बोटी बोटी तोहका हम। भैया। ये सारे तुम मुंह में डाल दे, बता जल्दी। अरे। बता, बता जल्दी। भैया जाने। ए, छोड़ रे, डंडा न मारे। रुपये ले है ना? बता दे इज्जत से। बता देत हैं भैया, कुछ जानित ना है, हमका कुछ ना पता है। झूठ बोलता सारे? हमका सारे सब पता है, झूठ बोलता है? तू ही रुपया ले आया हूँ। तो हमका सबको बता देते हैं, छोड़ दे जा। का बताऊ बे रे? भैया। का बताऊ? का अरे। का बताऊ बे? आवा, चलते थाने, थाने चलते हैं। थाने चलते हैं? हाँ। तो हमका सबको बता देते हैं। का बताओ क्या रे? मार, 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 मार। आवा सारे, चल भाई थाने। चल सारे। आवा। बड़का साइकिल पकड़ा तो। चल सारे। आप देख ले तो। चल, चल, चल। चल सारे। मुन्नी लाल। अरे जाने हमारे से पैसा पकड़ लेबे का तू? मुन्नी। उठा, उठा, का नाम है? माता पचे नहीं है। देख ले साहेब, ये तीनों भाई हमारे जियब हराम कर दे हैं। का बात क्या है? का बताई साहेब, हमरे गाँव के हैं तीनों जने, पूरे जिले में मशहूर हैं। हम 10 रुपया के गोहूँ बेच के अपन परिवार चलावे वाला एक महाजन मनई साहेब, हमका चोरी लगावत हैं तीनों जने। चोर है ये है तो चोरी लगावत है तो करे। देखा चलाए हैं। चोर सारे। देखा था साहेब, साहेब। अरे, शांत रहो, शांत रहो। यहाँ आओ, ऊपर आओ, ऊपर आओ। चलो। साहेब। रुपया दे जा सारे। तोका कैसे पता है कि रुपया चोराए बा? हमका सब पता है साहेब, रुपया सार हमारे है बा। दरोगा साहेब। हम विचार दिए तीनों जने, और जेका विचार दीन आज तक गलत ना है। अच्छा, तो विचारो थे। हाँ। अंतर्यामी भा। अंतर्यामी ना कहा तोहरो विचार। तो हमार विचार बतावा फिर। हम चोरी नहीं के साहेब। विचार दी तो है। बताओ, हमार विचार बतावा। जौन बैठी है ना। अच्छा, चुप रहो, चुप रहो। यार, कौनो ऐसी चीज लेके आवा, जौन इनके सारे विचार ना पावे। ठीक है। ठीक। जा। कहीं आओ, यहाँ, यहाँ। काय? यहाँ, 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 डेरा जे, डेरा जे। रुपया लेहे हा तू सही सही? अरे नाही साहेब, हमार हिम्मत है। लेहे हुआ बताए दे, आधा हम ले लेब, आधा तू, इन्हें सारे का बहिया दे। हम 20 किलो गोहूँ बेच के परिवार पाले वाला मनई है। झूठ जिन बोल्या। लेहे भाई, लेहे भाई, तुमका लागत है। हम लेहे ना है साहेब, हम झूठ ना बोलते। चल फिर अब हम बिछुड़ो आवत है। आवत है भाई, चला भाई। है ना, वो लोग देखत है। ए, हियाँ आओ। हाँ साहब। क्या विचार के बताओ? तीनों जने मिल के विचारब। लेकिन सुन ले, अगर गलत निकला तो उल्टा टंगवा देब भाई सबका। और सही निकले तो रुपया चाहे मुन्नी लाल दे, चाहे आप दे दिया। अरे तो विचार तो पहले, विचार पहले बताओ, विचार। दुहाई सरकार की। बैठो। विचार भैया। भैया, इसके अंदर जो है, वो एकदम गोल गोलाकार है। गोल गोलाकार है? हाँ। बोल। गोल गोलाकार है। गोल गोलाकार है और दानेदार है। साहेब, एकरे अंदर गोल गोलाकार है और दानेदार है। अनार है, अनार, अनार है इसके अंदर। मैडम, सही है एक बात? हाँ सर, ये सही है। इसकी बात तो सही है। ए, यहाँ, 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 यहाँ। पैसा, पैसा दे, दे पैसा, पैसा दे, बोला थे ना। पैसा बढ़िया, बढ़िया। पैसा खाई नहीं है। बढ़िया। ना पैसा। अरे। बढ़िया, दे पैसा। तो कहे ना था रुपया चुराए। ठीक है, दे पैसा, दे, ठीक है, दे, दे। देखा था साहेब, देखा था साहेब, साहेब रुपया चुराए। तो टांग दे बाबा, ये झूठ बोले। पैसा, पैसा हजम कर लेंगे। शिकायत ना बा साहब। पैसा पूरा बा। गलती न करो साहब। आपन बढ़िया दिमाग लगा दे थे, हाँ? क्या पैसा मिल गया आप सबके? हाँ, हाँ, मिल गया भाई। चलो, निकाल। या, या। बहुत झूठ बोले थे। जब तोका कहे पैसा लेहे हुआ, दे दे आधा हम ले लिए, आधा तू हमें डांट बढ़िया दे। साहेब। आधा पहुँचे। भाग, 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 भाग।